एक गिलास और धर। चिमटा एक दे। चिमटा, छंगनी यहाँ धर। का रे, सुनत है? हाँ, का बा, सुनत ही। चल बस कर, इतना बहुत होइ गया है। चल एका पहिले बाली ओली, तब नहाई, खाई जाई, तब आऊ फिर। चला ठीक है, आवा, चली। आवा, उठावा। चला। लइके चली, खुरपिया ही रखे, सुत कराए, दइ दे हाथों में, पकड़ा दे। हाँ, ठीक है। चला, उठावा। बाबू, अरे हटाउबे कि मारे के लखे रे? हटा। हटावत ही। भगवती ग्याड़ू। का जब बा? खाए के कहब, त खाबे ना। दिन भे वही कामे काम, कामे काम लगा रहे। दाल चाउरे में इतना घमंड? हाँ? कहीं दूध दई दे त संझक पहुँचाए देबू डेयरी पे। दुनिया भर नौटंकी देखावा, चला घरे। हाँ, चल। घाम लागत बा। सही से उठाया। अरे राम हो, बहुत वजन पहुँचे वाला है। अरे, अरे राम हो, अरे राम, करिहइया पिराए लाग रे। लगाओ जल्दी से बाल दे। का कहते हैं? हाँ, तो हरिया रखबा तब की? फिर भाई ना, देखा। जब देखा तब गिरते ही रहबा तू। अरे का करी, ओइसे तो हमरे भूख लाग हाँ, चला पहले खाना खा, चला। चला छोड़ा एक। ए, मुँह रखा। चल जल्दी चल। खाए पिए के ना ध्यान दे के। बह, सुरती में बड़ा मजा है। बीड़ी उड़ी भी तो छोड़ दीन हम। भगवान कृपा से बड़का बेटवा जान ले खेती संभारे है, छोटका जान ले बम्बई में गाड़ी ओला उबर चलावत है। अब की हू आवत, अब की ओका दई दे 10-20 हजार, कह दे लग जाए। लेकिन 10-20 हजार ना, फाइनेंस का डायरेक्ट गड़िये निकलवाई दे। हाँ। सब ठीक ठाक है, भगवान करें कि नजर न लागे हमरे घरे में। सोचत है अपने जीते ते अलगौछी नवे होए दोनों लड़कियन में। हाँ। चलत बा। हाँ। का भैया? हाँ बाबू। खेते काम वाम होई गया? हाँ, होई गया, आधा खोरच दे, हाँ। आधा बा, वहीं जाई थी। ठीक है, घसियो सियो बाल ले होते। भूख लाग रहा बाबू, हम कहे चलो, खाए कोनो ले। बात ना, एक काम कर, नहाए खाए ले। हाँ। जानू, बड़का? हाँ बाबू। नहा वहा ले, पतोहिया हो, छोटकी ओसी खाना वाना मंगाए ले। ठीक। खा पिए। ठीक। चल, एक जने यही आए, एक जने घरे करे, एक जने बहरे करे। कौनो दिक्कत ना। जाते हम नहा ली, खाना वाना गिरवा, बताइए। ठीक है। चली, हमहू कतौ देखी, काम धंधा देखी। हाँ। हेलो, हाँ सखी बोला, भले हू? अरे तोहार जिंदगी कैसे ना, हमार जिंदगी देखा, एकदम हम रानी के ना जियत ही घरे में। का? काम उम हमें तिरिन काम ना करे, दिन भी बेडे पे लेटी ही, या ऐसो आराम करते ही। कहतिया बनावे के, हम बर्तन मजाइन ना जाए, खाना कहतिया बनावे के, ऐसे इधर उधर बिस्कुट नमकीन सब खाए ले, ते भाई जेठनिया आई ही, झक मार के बनावत ही, तब जाब खाए ले। चली देखी काउ बनाए यहाँ, काउ ना देई खाना खायो, भुखान अहा। बर्तन धोए गे रहे, बर्तन वैसे पड़ा बाटइ। एक चूल्हा सैंत गे रहे, ओकर चूल्हा वैसे सब पड़ा बाटइ। हमका लागत आज उठबइ नाइ के सुबह से का हो, कुछ बनाए नाइ बाटइ, बतावा। खेते में से आवा, खट के हियाँ यूँ करा, खेतों में करा, ए उठी है जी ने, चलत है भाई, आज इनका देखी तो का दी बढ़िया बताई थे, इनका रोज नौटंकी ही हुई है। चलत ही इनका देखी थे, जे घरे वाले ही सिखाए के भेजे हैं, कुछ करे धरे के ना, जब होए तब वो बिस्तरा पकड़े रही हैं। खेते में से जरा भरा आवत ही, घरे जरा भरा, पूरा साफ के बैठी यहाँ। का भा के साथ त बिगड़ गई है के सुबेरवा सुबेरवा? खनवा लाओ। खनवा ना, या खाई ले। का भा? कुछ बनाए यहाँ? बनाए ना बा? और का? हैं? अबे सुबेरवा उठी रही है। उठे ना यहाँ। जाओ का देखता हूँ, कुछ पिरात उरात आए, कैसे उलरी रहत है? उनका माई के हम देखे जाई? हाँ? ना जाब देखे। अरे देख ओका पूछ। खाए पी के भैंस मोटान चली आवत यहाँ। एकर पतोही छोटकी के हमका कुछ रीत रवैया समझ में ना आवत है। लगी हो यहाँ पे नहीं रे। एकर भतार का कमाई चला गया है, जब से गवा तब से कुछ समझ में ना आवत है। ना लड़किया खाना बनाई दे, ना टाइम से हमका खाना दे। चली देखी यार स्वर्ग महलवा में, साला कऊ दिन से केहू घरे में झगड़ा ना कराए बाटी। अगर आज झगड़ा होई के, त हमार काम दुइ चार सौ थाना पुलिस काम होइ जाए। बहुत पूरे गांव में हल्ला मची है कि यहाँ घरे, झुल्लूर के घरे स्वर्ग महल में झगड़ा ना आए हो। आज तो हम बगैर झगड़ा लगाए निकलब। पियरवा डारा है, झटक देई क्या? बड़ी झगड़ा मची है। तो हमरे पहले आग लगाए लागी है का? बोलाई देखी का रोज ओलरी रहत, पता ना कौन से बतलात रहत है। अरे हे पतोहिया! हाँ बाबू। हियाँ आओ। कुछ पिरात उरात है का तोर? अरे तोर पेट पिरात रहत, एक्को दाँव बताई कि हमार पेट पिरात है बाबू, दवाई ले आई दे। तोहार अब रोज के नाटक होइ गे बा, पेट पिरात है। अब एका देखा, खेतों में काम कई के आवै, फिर कोरौ बालै, फिर घरो करै। हमका एक बात बताओ। बियाहवा करा है झउआ बे, दहेज लेहा तब ना जाना है, हम ये खाना ना बनावे आई, खाना ना बनाओ, समझे कि नाही? ना बनौबू तो का कुछ लगबू? ना बनाओ, कुछ ना करो, हम इतना मनई खाना ना बनाए खियाए पाओ। सुना, खाना बनवे के है तो का और कुछ करे के है? आय? ना करब, समझे कि नाही? ऐसे रहा, वैसे खा। बियाह के क्या है, तोरे घर वाले दे, हमें घर का वाले तोरे घर वाले भजा दीन, हम मर देखत ही भजाए हैं। कूलर, फ्रिज, पंखा पाए हो, कुछ पाए हो? नहीं, तोरे घर वाले दे दीन। नहीं, तोरे घर वाले दे दीन हम कहत है लड़ा जिन। बोला जिन हमसे। सुना बड़का, छोटका तू। हाँ, तू बोला, जौन लड़ा जिन। ठीक है, वो जवन गवा कमाए, ऊ हम बोलाए लेत है। जवन हम सोचे रहे कि हमरे जीतबे अलगौछी न होए, उहे तू उहे होए। करावे पे लागे नहीं है। हाँ, उहे होए। आय, इहौ रही एक समय, पूरा घरे कामो देखत रही, खानो बनवत रही। एक समय रहा, अबे देखे, अबे करे, हाँ, काहे के इनका तू दूर परानी का करबे? कुछ ना, आय? कुछ ना करब। वही अब होए जब हम चाहे ना रही। नाही, हम डाइन है, तू बड़ी ई का होता है कि रोज रोज नाटक? अरे, हम रोज रोज नाटक से तंग आ गया है। का भा? आय? बड़ी आई फोन कइ दे ओका, चला आवई। ठीक है? आवे, बनावे खाए में बहुत इनके फाटा था। लिपि लिप मारा भाई, पट गिर जाए। यही तू चुप्पे रहा। अब जेठौत बैठा बा, ससुर बैठा बा, ए, हमका कैसे डाइन कहिन ही? अरे तोहार जेठान है। हम डाइन ही? इनका झोटियो चार के मारब भाई, इनका हमका जनती ना है। देख ले। जब से आया बैठे बैठे पेले आई। पेलावत में है, ना पेलतिन खड़े खड़े। हम बैठा के पेलत है। अरे लाज शरम है, तू ही का लाज शरम है? सब लाज शरम घोर पी लीन है। काका। अरे, सरवा कहाँ से आइ गवा? गाँव पचाली आदमी, गाँव पूरा लग जाए, हल्ला मचाए, फलाने झुल्लूर काका किया काका, झगड़ा होत रही। जय राम। जय राम, जय राम। भैया बैठा। भले है। बैठा, बैठा। का हाल चाल है, कैसे चला? अरे, तो हम सुने तोरे घर झगड़ा होत रहे, तो हम कहे चली समझाए चली। अरे, वो रोज के काम है। जाके इज्जत से खाना बनाए दू, समझो कि नहीं? हमरे भूख लाग अरे, देखा, हम बता, हम कहा था जब दोनों जने अलग अलग आई हैं, तो अलगाए काहे ना देते हैं? अरे, हम का सोचे रहे भैया, अपने जीतबे हम अलगौछी ना कराऊ। तू कहा हमारे, सुना पहले, हमारे मरे के बाद हाँ। ये सब चाहू चूल्हा फूटे, चाहू मूड़ फोड़े। अरे, तो तू ना हमसे मरबे, ओसी ना मर, तू ना मरबे का तोरे घरे में अलगौछी ना होए? नाही, अलगौछी ना होए भाई। कहा था दुनिया ने ना जे मत फोन के बोलावा, अलगाई दे। नाही हो। हम ना जाने। हम ई बतावा, हम ई सोचत है। ज्यादा दहेज लेके आया, एक बूत काम धाम एक तो ना करी हम। हाँ। छुई अरे ना। भैया, ज्यादा दहेज लेके आया, ज्यादा गहनवो हम दीन है। का दे दीना, भजा दीना हमार। तू भर भर के लई आए रहा। तब? लेत की दाए तू, तब तो कहे बिटू, गैस चूल्हा जले। तब बतावा ले। गैस चूल्हा, अब लकड़ी खाना बनाबू न लकड़ी खाना तू? हम का जाबो कि नहीं, हियाँ सुट के बैठी वो भी दत गैस चूल्हो भी दत, इनका खाना बना पहाड़ ना बना। बाबू, इनका समझाए दे, ओका कुछ जिन का। हम कहा था, अब कुछ ना। अरे हाँ, हमार मनसेधू बहरे आज तू आई, आपने उनके तरफदारी लेता है। हम कहा थे, तोहार मनसेधू बहरे कमाता है, तो खेतियम ना खटता है, खेतियम से ना खट के लावता है, तो का खात है? सब का ना बनावत के हम कुछ काऊ साइड लेता है ना। भाई, हमार मनसेधू ना रुका, भाई का भाई हम बतावत है। ना ही भाई हम बतावत है, फोन लगावत है ने। पहले दूर अपन मार भाग। ई तो चाहबे देखा काका, ई गलत है। तोरे घरे का बंटवारा करवा देता है। तोरे घरे का बंटवारा करवा देता है। आज के आज बंटवारा होए त होए, भाई हम फैसला करावत ही, भाई बतावत ही। हेलो। हेलो। तू चला गा चार पैसा कमाए, हियाँ घरे देखा ताके तक चाहिन होता है। का भरे, किस गुस्सात है? गुस्सा है ना तो और का, तहार पूजा करी, तहार जौन बाबू हाँ छठियान हाँ तो भैया। अउबे कि नाहीं, कब आवत है, बताओ पहले। अरे अबे, अरे झगड़ा वगड़ा जिन कर रे। अबे पैसा कमावे थोड़ा समय लागे, ड्यूटी बाटी। आज टिकट कटा के तू ना अउबा, तब एका जान लिहा, फिर हमका जानबे ना, हमार मारा मुँह देखबा, एका जान लिहा। तू आवा जल्दी, तू जल्दी आवा, बस हम ना जानित। अच्छा चल ठीक बा, रख, पहले छुट्टी लेई तब आई। हाँ जल्दी आवा, तुरंत तुरंत। भाई बरे, जब तक घरे का अलगौझी ना होए तब तक बरे ना। अलगा अलगा करे है ना, गाजर मुरई सब पता लग जाए। हाँ, सब पता लग जाए। हमार मनसेधू कमात है, कमात है ना, हिस्सा में एक न एक कोलाई न दे तोका। जहाँ तोहार ससुर को ऐसे कैसे ना देबा? तो हमरे हथवा में बा, के का का दे का, के का नाहीं दे का, जहाँ ससुर बनाए होई, वही मारे तोका लेके रही। हमार हक है, आधा देबा। लेकिन के ससुर आके पंचायतियों करत है। हाँ, देखी तो कितना तरफगिरी लेत है इनका। 15,000 नौकरी करता है, यहाँ कमाता है। एको दिन खेतों में गए ना, हिस्सो दे देबा, कैसे करी है ये? अरे, कहाँ से हिस्सवा दे देबे हम? वही तो। बड़ा है। चल रहे तो खाना बनाओ, दूध लड़के बनाओ, बाबू बनाओ, बताई। आई जल्दी अपने से, इनका जहाँ ये, जहाँ जात हैं। The next day. बड़ा भीड़ रहन जहाजिया में, सरवा चाय पिए के मौका ना मिले। बाबू पलागी। अरे, नकेश ललका बड़ा सुबेरे। का करी, देखा सुने झगड़ा सगड़ा मची है, उनके चली। तो फोन करे रही का? हाँ, का भवा? अरे, का भा का? जब से गा है परदेस, तब से उठ के खाना पीना ना बनावत। अब एक बात हमका तू बतावा। हाँ, बतावा। अब तोहरे भौजी आए, हाँ। खेतों में काम कराए, हाँ। बहरो काम कराए, हाँ। आए, फिर ओकरे बाद आए खाना बनवाए, आए। अरे समझाया ना आए। समझाए का हो? जब देखा ना कहीं हमार पेट पिराता है, एहू पिराता है, आज साफे साफ कह दिन हम खाना ना बनाऊ। हो सकत हो बाबू सही सही पिरात रहा हो। अरे रोज पेट पिरात, हमका अगर पेट पिरात तो बताओ चाहे ना दवाई दे मसला हो। का करें बाबू अब? हमका एक बात बताओ जाए, हम सोचे रहे दोनों जने मिलजुल के रहा, कुछ बन जाए, आए? का बा? बतावा, तू अपने मेहरारू बोलावा, उनहू अपने मेहरारू बोलावा। बाबू, तोहरे से गलती होए और ऐसे बोले ना हो। हाँ, हाँ, अब तू दो पैसा कमाए लागा है ना, बाबू के गलती दिखाए। ये का करी बाबू, मेहरारू गुलाम है। अब लागत हाँ, हम ही गुलाम है, तू ना है ना? हाँ, ए हाँ, भैया, तू ना। कम जाना। ये खेते में लग जाएगी, हाँ। हटत है। तू खेते में काम करता, त हम बहरे ना कमाते का? अरे, हम कहा थे दोनों जने कमा खाता, वो तो बात अपनी जगह बा, लेकिन खानवा तो बनावे फर्ज है उनका। फर्ज है, लेकिन पेट और पिरात है तबे न बनाए हुए। रोजे रोज पेट पिराए, ओका बतावे चाहिए, दवाई दरमस करा ना। अरे हो गवा, जांच उच करावे चाहिए। एक काम करा, तू अपने मेहरारू बोलावे ना, वो अपने मेहरारू बोलावे। भैया अपन तू जुने समझा, हमरे बस का ना आया है। तोहार सब रोज कतवा के चाहे, हमसे तंग आ गया है। ये खेते में करता, हम बहरे ना करते, बहरे ना कमाते ढेर। समझा ना, रोज रोज ये नखड़ा लगा रहा था, रानो परो ससुर ताना मारे। कहाँ गए रे दुकान? ए छोटकी बड़की। गलती अपनो करे सोनी हम। हाँ यार, हमने बहुत चाह चाह करत रहू। आए? अब आए, आए, अब आए। बुलाओ, बैठे तो बताओ के गलती है, बैठे। बैठे। बताओ का गलती है, बताओ का बात। बताओ, हमार पेट पिरात रहा, खाना ना बनाए, उतने में ये सब जने हमका बोला था, सब कहा था। बताओ बाबू। हम कहा थे बतलाए बिना बहिनी दीदी से ना पेट पिराता है। अरे बाबू, फोने से मेहनत जांगर लागत बा। हम बस सीधा बोलते हैं, दीदी बोले, बाबू बोले। अरे हम कहा थे, अब देखा, देख ले, अब सुसुक्का बहावे लग तो का देखते माँ। गरियाए मारे अब तबे बहावत बा। क्यों एक अपन नाल छोड़ बात को, हम बतावत है, अलगाई दे दोनों जने के, लेकिन हम खेते में एक न इनका देब, न तोहका देब, ठीक है? हाँ, ठीक है। बर्तन बर्तन लइ आवा, ही बांट देई। ठीक है। खेते में जब तक जियब, तब तक दोनों जने के न देब। ठीक है। बस। हाँ, अगर तू अपन कमा खा, एनहु चाहू अपन अधिके जोते खाए, ओसी हमसी ना मतलब। ठीक है, अगर उनका देत फिर ठीक न होए। कब ठीक न होए? और को? आय? भगवान का उनका अकेले दे दे? का अकेले? और केहू को ना दे, खेते में केहू को ना दे। हाँ, केहू को ना। हमरे मरे बाद आधा आधा बांट ले जाया। हाँ, ठीक है। बर्तन रहा, ओकरे बाद आपन इरिज फिरिज भवा, तू जौन बियाहे के अपने पाए हो रखा, ये जौन बियाहे के पाए अपने रखा। ठीक। हाँ, एक काम कर, तो बर्तन उठा लाओ, जा रसोई के बर्तन ले आओ, धर हियां। बर्तन बांट ले जा, चाहे तू अपन बनवा खा, चाहे अपन मेहरारू देश परदेश खा। आय? चल, बांट, एक टाठी इनका दे, एक टाठी तै ले, धर इनके आगे एक धर। एक टाठी हुआं धर। बाबू देखा था, यूं तरफ ज्यादा नहीं बोला। तनी, तनी वहाँ आ तू। एक गिलास और धर। चिमटा एक दे। चिमटा, छलनी यहाँ धर। एक करछुल इनका दे, एक करछुल इनका दे, छलनी इनका दे, एक चम्मच इनका दे, एक ही एमु धर। चल। नहीं, सब अपने अपने गोरवावत है। काउ गोरवावत है, जवन है देख ले, बराबर के लगा बा कि नाहीं। अब एक काम करा, तू सिलेंडर ले ले, एक चूल्हा ले ले। अब कुछ है नाहीं। तोरे बियाह के सामान तू ले जा, तोरे बियाह के सामान तू ले जा। इनके बियाह का है, ये है जो ले जा। चाहू जवन होए, तोसे मांगत यहाँ का, हमका कौनो चीज दे दे। सब हमरे बेपरत है। हाँ, बेपरत है। नलका रही, नलका के बात, तू नलका यूज करबे, ना नलका यूज करेंगी। ठीक है? सुनता है ना? सुनत है। हाँ। फ्रिज हम ना देब। फ्रिज मांगिन का हो? अरे, तू फ्रिज ले जा, अपन धरे रहा फ्रिज। ठीक है? फ्रिज, फ्रिज। हमार जन पंखवा ले गया है ना, वो देवाई दे। पंखवा ले ले रे। ठीक है? पंखा ले आनी यार, दे दे। आए? दे दे। तू क्या करके अंदर बताओ हम बाबू? क्यों कर मेरा पोए खाए ले भैया? अरे कमाल का भरोसा तू नहीं रख बाबू के करे काम रही के करे ना है। हम पोए खाए ले बापन। ठीक है? ठीक है। हमरे में जांगर दे हैं आज। ठीक है। हाँ। इतना दिन रहा कि ठीक है, पूरा दे देब हम। ले, चला। आजकल लड़के बच्चे ये सोचत हैं, अलगाइन जाई हम। जात है बाबू। जा, जा। जात है, मर जाबे तब आउब। अरे मरब की ना आया हियाँ। ना, आया है। मर जाबे, हिस्सवा ले आओ, हिस्सवा ले, जात है। मरे के बाद हमरे यहाँ हिस्सा ले। दे देब आया, लिख देब हम, चला। जेकर लिखे का लिख देब आया, लिख देब। बाबू, हमरे काम खाया। का तोहरे काम खाऊ? चार दिन खियाबू, ताना मारबू। हम तो कभो ना ताना मारे। आए, चला, जब ऐसे कहत गया, चला, तुहन बनाऊ खाऊ, जौन हम दूसरे के खेत बारी अधिये देव, तुहन लैला अपन अधिये जोता बोवा। ठीक है? ठीक। हमहू चली, देखी, जवन होए के रहा, होए नहीं ससुर।